देखो भला हमरे तीन के तीनों बहिन का, घाम निकर जात है, लेकिन इन्हन का आँख नाई खुलत है, जौलिक हम न जगावे आई। कहियो अइसन नाई भय बाटे कि तीनों बहिनिया में से कौनो एक बहिनिया उठ गए हुए कि उठ के नाश्ता पानी बनाई के हमरे लिए तैयार किए हुए कि भैया लियो नाश्ता पानी कइ लियो, खाना पानी खाई लियो। कब्बो नाई, हम तरस गए तरस तीनों बहिन कि कौनो हमार उठ के हमार खातिरदारी करें, कब्बो नाई, हमें इन्हन के करे के पड़त है। चली जगाई अपने तीनों बहिन के और कहि दी नहाए धोए तैयार हुए जल्दी से, लड़की देखे जाए का बाटे, लेकिन इनके सबके कौनो खबर नाई है। देख लियो, रतिये खाली बोलत रही, "भैया टेंशन ना लियो, उठ के नाश्ता पानी बनाई दियब, तैयार हुई जाब टाइम से।" लेकिन देखो, हमें मालूम रहे इन्हने कुछ न करिहैं। बस भगवान से यह मनाई थे कि घरवाली हमार अच्छी मिल जाए, जौन हमरे तीनों बहिन का संभाल लिए और अच्छे से इनके लोग का सहूर सिखाई दे, खाना पानी बर्तन और बड़े छोटे से बात करे का और उठे बैठे के कुल सिखाई दे। जानो कल के बियाह शादी करी ना तो कौनो दिक्कत परेशानी ना आवे, अपने ससुरारी में इनके सब जने अच्छे से रहाएं। ए बहिन गीता, ए गीता, बबीता, सीता, ए बबीता, सीता, अरे उठो, जाबू नाहीं अपन भाभी देखे? ए गीता, गीता बहिन, उठो, उठो, देखो घाम निकर के, नहाओ धो, तैयार हो, चले के बा ना लड़की देखे आज। का भैया, इतना जल्दी काहे जगावत हो? सुते दो ना। जल्दी बाटे, सुबेरे का 8 बजत है, घाम सर पे आई गा है। उठो, उठो, कि तो सुबेरे 5 बजे उठत रही, कि तो 8 बज गए, अभी जल्दी बाटे तू है, उठो। 2 मिनट में अगर तीनों जनी उठ के ना बैठियो ना, तो आज लड़की देखब जाब कैंसिल कइ देब। हम बियाहवे नहीं करब, बताए दी था। अरे रे भैया, हमरे सब उठ गए, बियाह कैंसिल नहीं करे के है। आज लड़की देखे जाए के बाटे, हाँ, हमन के भाभी जल्दी से जल्दी चाही। हाँ, तो जल्दी चाही ना, तो झटपट में तोहर तीनों जनी ना 10 मिनट में तैयार होइ जाओ। फोन आवत बाटे लड़की घर वालन से कि निकलेउ कि नाहीं निकलेउ, और तोहर लोग अभी तक सोए सोए नाहीं उठियो। ठीक है भैया, ठीक है, हमरे सब तैयार हो जाई थे 10 मिनट में। चलो ठीक बाटे, 10 मिनट में तैयार होइ जाओ सब है। बोलेरो वाला बुक किए रहन, वो आई के बैठा बाटे। कहत बा हमें जल्दी से लौट के आहो का है, दूसरा सट्टा उठाओ के बाटे, तो लेट ना करी, जल्दी जल्दी तैयार हो। ठीक है भैया। ए अम्मा, सासू अम्मा, का होई गए अम्मा, काहे ऐसे मूड़ी लटकाए बैठी है? का भई? अरे दुल्हन, हमार तो टेंशन से मार जियरा धुकुर पुकुर हुआ था बाटे। आज लड़के वाले आवत बाटिन देखे, का जनी पसंद करिहैं कि नाहीं पसंद करिहैं। 10वाँ रिश्ता हुआ, अब की 10वाँ रिश्ता, जब तो अब की ना पसंद किहिन ना, तो एकदम से हम टूट जाब, टूट। बड़ा उम्मीद बाटे ई रिश्ते से हमार। बिटिया के मोटापा के वजह से रिश्ता ही नहीं तय हुआ था बाटे। जही देखे आवत है, तही रिजेक्ट कई के चला जात है कि इतना मोट लड़की से बियाह ना करवाई। ए सासू अम्मा, सुबेरे से टेंशन के नाते कुछ खाए पिए ना आयु, हलो खाए पी लो, टेंशन ना लियो। अब की ना लड़कियों पसंद कैली हमरे नंदरानी के, और रिश्ता भी पक्का हो जाई। हाँ, हमार बात मानो। इतना यकीन से कैसे कहत बाटू दुल्हन कि लड़की भी पसंद कैली है, रिश्ता भी पक्का हो जाई? हाँ? पहले सासू अम्मा पकड़ो एक खाओ, हम बतावत हई कैसे अब की रिश्ता पक्का हो जाई। लाओ दुल्हन लाओ हमें दिया, बताओ तू कैसे इतने यकीन के साथे कहत हियो? सासू अम्मा हो, सोचत हई ना कि बड़की नंद के छोड़ के छोटका के देख देखवा कराए दी, देखाई वन्हे, अब बियाह होई वनसे। देख देखवा कराए दी थे छोटका नंद से, इतनी सुंदर मुंदर हिन तो पसंदो कैली है और रिश्ता भी पक्का हो जाई। और जब बियाह के मंडप होई तब बैठाई दे बड़का के, एक बार शादी बियाह हो जाए ओकरे बाद कुछ न कह पइहैं केहू। हाँ, अपन स्वीकार करही के पड़ी उनके सबके। तो का कहत बाटिउ? अरे दुलहिन, ई का कहत बाटिउ? ई तो बहुत नाइंसाफी होइ जाई उनके लोग के साथे। इहे होई कि देखाइन केहू और का, बियाह कइ दीन केहू और का। सासू अम्मा हो, एक बार मांगी में सेनुर पड़ जाई और बियाह होइ जाई ना तो कुछ ना कह पइहैं। जौन वही कहा करी ना वही करा करिहैं, कहा करिहैं। और घर में सास ससुर के बाटे नहीं, खाली नंद हई और अपना हिन कई कावली हैं, हैं? मजबूरन रखही के पड़ी और माने के पड़ी, उ रिश्ता स्वीकार करही के पड़ी उनका सबका। ए दुलहिन, हमें कुछ ठीक नहीं लागत है। ठीक बाटे सासू अम्मा, जब जानत बाटू कि तोहरे बड़की बिटिया के देखाई तब कैंसिल होइ जाई बियाह, त करबे का करा जाए बताओ? अब इहे सीधा रास्ता हमें देखात बाटे, अगर ऐसा नहीं करबू ना तो फिर तोहार बिटिया बैठले रहिहैं कुंवारी, बताए दीत है। केउ बियाह शादी ना करी वनसे, इतना मोटा 14 चाणियस भय बाटी। बिटिया तो सही कहत बाटी दुलहिन, अगर बड़की के देखावा जाई तो कैंसिल है समझाओ। ठीक बा दुलहिन, जैसन तुम्हें अच्छा लागे, बस हमरे बड़की बिटिया के बियाह होइ जाए कैसो न कैसो, बस उहे हम चाहित है। गंगा नहाए लेब अगर ओकर बियाह होइगा तो। अब तो सासू अम्मा अपना कुछ ना बोलियो, हम दोनों नंद से बतुआ ली थे, ऐसे ऐसे करे के बाटे। हाँ, अपन दोनों जनी समझ बूझ लिए और छोटका नंद के तैयार वैयार कराए दी था, उते हुई लड़का वाले। ठीक है दुलहिन, जाओ छोटकी बिटिया के तैयार कर दियो, जाओ। हाँ, नहीं तो का करी तब, जब रिश्ता में नहीं पक्का हुआ तो बाटे, उमर यहाँ बीता जाता बाटे, नहीं कही जाए तो जनी और बड़ी हुआ तो बाटी, मन से छोट है, हाँ, बड़की खोबे नहीं करी, छोटकी कैसे कही जाई? इह नाते हमें तालमेल बैठावे के पड़ी। देखाई दी छोटकी के, अब बियाह कराई दे बड़की के। देखा जा भैया, ये हुआ हमार नंदा रानी। हे भौजी, हम का बताई, हमार तीनों बहिन आए हैं, हमरे तीनों बहिन के जानो पसंद तो हमरो पसंद। ए गीता, बबीता, सीता, देख लो, तोह लोग का अगर पसंद रही ना, तब्बे हम बियाह करबे, अगर तोह लोग का ना पसंद रही तो हम ना करबे। अब तोहरे लोग बताओ, पसंद ही कि नहीं? ए बबीता, देखे ताके में तो नीक लागत बा ना, तोका कैसन लाग? गीता दीदी हो, सुंदर तो बाटी, भैया के साथ जोड़ी भी जमी। हाँ, भैया भी पातर चितर ही, निहो पातर चितर ही, गोरहा रोहर चिकनी इकनी बाटी, सुंदर लागत ही। हाँ गीता बबीता दीदी, बहुत सुंदर ही। हाँ, हमें तो इन्हीं का भाभी बनावे के बाटा है। अच्छा सीता, तोका इतना पसंद आई गई कि भाभी इन्हीं के बनैबू? हाँ बबीता दीदी, बहुत सुंदर लागत ही हमें। भैया के साथ जोड़ी भी बहुत अच्छा लागी। ए गीता दीदी, हमें भी और सीता के दोनों जन के पसंद बाटी। अब तू बताओ, तुम्हें पसंद ही? हाँ हाँ, हमहू पसंद बाटी। तो भैया से कह दी डन है, इन्हीं से कह लिए बियाह। हाँ हाँ दीदी, डन डन। भैया हो, हमरे तीनों जन के लड़की पसंद ही। चलो ठीक बाटे, तब तोहे लोग के पसंद ही तो हमहू के पसंद ही। अब भैया का फैसला लिहो सब है, भाई बहिन मिलकर। हे चाची, हमरे बहिन लोग के आपके लड़की पसंद ही, तो हमहू के पसंद ही, हमरे तरफ से रिश्ता पक्का है। अब अपना सब है बताओ, हम कैसन लागन, हम पसंद है आप सबके कि नाई? अरे भैया, पसंद है, पसंद है, हमरो सबके ओर से रिश्ता जानो पक्का ही समझाओ। एक बार भौजी अगर लड़की से पूछ लेतो तो और अच्छा रहत। एक तरफा थोड़ी ना हुआ था, हमरे सबके पसंद ही तो करे मतलब थोड़ी ना कि उन्हू का पसंद होए, उन्हू से उनके विचार पूछ लियो। अब इनसे का विचार करी, कोनो इनका बियाह थोड़ी ना करे के बाटे, बियाह तो उन्हें करे के बाटे। निर्दयी लड़का बोला था तो सबके वाली कह दी था। नंदा रानी, जौन भी हम पूछब ना, खाली बस हाँ भरियो कि हाँ ठीक है, हमें पसंद है। ठीक है भौजी। नंदा रानी हो, तुम्हें घर परिवार और लड़का अच्छा लाग ना? हाँ भौजी, सब कुछ ठीक है। भैया हो, हमरे बिटिया का भी आपका परिवार और आप पसंद आई गए, तो हमरे सबके तरफ से रिश्ता पक्का है। ठीक है चाची, तब अब हमरे सबके इजाजत दियो, चली घरे, अपन दिन तारीख धई के तब फोन करा जाई शादी का। ठीक है बहिनी। 2 महीना बाद। अरे भाभी, इतना बड़ा घूंघट? हाँ भाभी, इतना लंबा घूंघट आज के जमाने में क्या कराता है? हटाओ ना। अरे बहिनिया, नाई हटई है घूंघट। अरे पूरा शादी ऐसे घूंघट में भा है। उनके भौजी के अम्मा के कहना बाटे, हमरे यहाँ के ऐसे रीति रिवाज बाटे, पूरा बियाह घूंघट में होई और लड़की जब विदा होई के चली जाई ना, ओकरे दूसरे दिन सब चेहरा देखे पाई। ई कौन रीति रिवाज हो दादा, पहली बार सुनत हई। होई बहिनिया, कहूँ कहूँ के अलग अलग आपन रीति रिवाज रहत है। एक काम कर, जल्दी से आपन आरती उरती उतार और अंदर ले चल अपने भौजी के, हमहू बहुत गए ही थक, आराम करी। ठीक है भैया। का बताई, अम्मा और भौजी तो होशियारी लगाई के हमार शादी कई दी, हमें ससुरौतन तो बनाई दी, लेकिन यहाँ के लोग के अब जब असलियत मालूम पड़ी ना, तब का हुई हमरे साथे। हमार तो देहिया यहाँ कांपत बाटे, सोच सोच कितना डर लागत है। देखा इन छोटकी बहनिया का शादी कई के पठाई दीन हमें। अरे नाई बियाह शादी होत रहत, पड़ी रहत एक कोने में, लेकिन ऐसे केहू के साथे धोखा नाई करे के चाही। अरे दादा रे दादा, अब हम कौन जवाब दियब जब सब पूछी त? खाना पीना तो होई गए, अब चली अपने कमरा में आराम करी, सूती। अरे, के हो तू? कैसन हमरे कमरा में बेड पे बैठी है? के हो बहिन जी? ए जी, बहिन जी ना कहो, हम बहिन जी नाई, आपका मेहरारू हई। का कहत बाटू मेहरारू? अरे लागत बा ना तू बहुत नींद में बाटू, तू गलत रूम में आई गए है। नींद में है ना, इस पहचान नहीं पाओ तू अपने आदमी का। इतना कुल नात रिश्तेदार आई गए कि हम खुदे नहीं पहचान पावत है किए हुआ है। ए बहिन जी, नींद से जागो, हम तहार आदमी नहीं हुए, तहार आदमी के और हुए। जाओ, ई तो हमार रूम हुए, निकलो, हमार मेहरारू कहाँ गई, हमार दुल्हनिया? हे जी, हम कौनो नींद उद में नाई है। तहार मेहरारू हमें ही हुई, हमें ही तहार दुल्हनिया हुई। हमें ही के सात फेरा लेके और शादी कई के अपने घरे लिया के लेके आए हो डोली कहार से। हमें ही हुई तहार दुल्हनिया। अरे बापा रे बापा, ई कौन लोचा बा दादा? लड़की देखे रहन के हो और का, बियाह कई के लेके आवत है दूसरे का। ई का हुआ था बाटे? बहिनियन के बुलावे के पड़ी। ए गीता, बबीता, सीता, ए तीनों बहिनिये, जल्दी आओ। का बा भैया? हाँ, अरे गीता, बबीता, सीता बहिन, अपने लोग के साथे बहुत बड़ा धोखा भा है। लड़की देखाइन केहू और का और शादी कई के पठाई दीन केहू और का। ई का कहत हो भैया? अरे भैया, ई तो बुलडोजर हुआ, बुलडोजर। ई तो जैसे हाथी का बच्चा कौनो। अरे बाप रे बाप, इतना मोट टाट लड़की कहाँ से आई गए? अरे कहाँ से आई गए कहाँ? जहाँ बैंड बाजा बारात लइके गए रहन वहीं से आहे, वहीं से। हमहू के एक दाईं गलतफहमी भय कि के जने गलती से कमरा में आई गए हुए, लेकिन ये कहत ही कि नाहीं, हम तहार मेहरारू होई, हमरे साथे तहार सात फेरो भय बाटे, हम तहार मेहरारू होई। हाँ नंदरानी, हम इनके मेहरारू होई, और आप सबका भौजी। ए बुलडोजरऊ, हथिया के बच्चाऊ, खबरदार हमरे भैया के मेहरारू बने के कोशिश किहू तो, ठीक बाटे? हम ना मानब तुहे अपन भौजाई उजाई, ना अपने भैया के मेहरारू तुहे बने दियबै। ऐसे ना बोला नंदरानी, अग्नि के साक्षी मान के, सात फेरा लइके, सात वचन लइके, हमरे मांग में तोर भैया सिंदूर भरेन, हमें अपन मेहरारू बनाएन, तो ऐसे ना बोलो। कोनो नंद वंद नाई होई हमरे सब है। और जौन भैया सात फेरा और अग्नि के साक्षी मान के तुहे से शादी किहे हैं ना, उ तुहे जान के नाई किहे, और जान के बियाह भय रहा। हमन के साथे धोखा भय है, धोखा। हमरे सब ना तुहे नाई मानब अपन भौजाई। हाँ, नाई मानब हमरे सब है तुहे अपन भौजाई। और सपना देखे रहन, कितनी सुंदर लड़की देख के आही, हमार भौजाई बनी, हमन के कितना गाँव गड़ी में नाम होई कि कितना सुंदर भौजाई लेके आई तीनों बहिनिये। आ तुहे जे देखी ते का कही, हैं? हमन के ऊपर हँसी कि इहे बुलडोजर मिली रही, बियाह कई के लेके आइन हन के सब है। ऐसे तोहरे महतारी बाप, तोहरे भाई भौजाई के खिलाफ हमरे सब कंप्लेंट डालै। अरे नंदरानी, ऐसे ना करा, ऐसे ना करा नंदरानी, हमार घर वाले खुदे बहुत परेशान रहीन। हाँ, इतना पैसा कौड़ी वाले ना हइन कि पुलिस थाना, चौकी, कोर्ट कचहरी करिहैं। हम मानी थे उनके लोग बहुत गलत कीन, लेकिन उन्हों लोग परेशान होइ गए रहीन। हमार रिश्ता जल्दी तय नाई होत रहा, बहुत सा रिश्ता हमार टूट गए, एकरे नाते मजबूरन में ऐसन कीन, मजबूरन में ऐसन कीन। ऐसे ना करो नंदरानी, पुलिस केस वेस। तो नाई होत रहा तार बियाह शादी तोरे मोटापा के वजह से, तो का हमरे सबके मुड़े पे पाटी दिहे तार महतारी या तार भौजाई? हाँ, हमरे सब झेली बुलडोजर का? ये हो, खड़े खड़े का देखत बाटे? चलो गाड़ी निकालो, पुलिस स्टेशन चलो, पुलिस केस कई के आवा जाए इनके परिवार लोग के ऊपर। अरे बहिनिया, छोड़ ना, जाए दे। जौन होइगा तौन होइगा, अब उनके घरे वाले परेशान रहिन तो ऐसे कह दिहिन तो जाए दे ना, जाए दे, पुलिस उलिस ना करो, होई जाए दियो, जौन होइगा तौन होइगा, जौन नसीब में रहा उहे मिली ना। ऐसे कैसे बात करत बाटे भैया, हैं? कहूँ ई बुलडोजरो देख के तुहे नैना चार तो नहीं होइगा? अरे बहिनिया, का बोलत बाटे, ऐसन कुछ भी नहीं है। तो चलो ना भैया, पुलिस स्टेशन में चलो, पुलिस केस कई के आवा जाए। ए बहिनिया, अब पुलिस उलिस केस करा जाई ना तो अपने लोग के गांव मोहल्ला में बहुत हंसी हसारत होई जाई कि एक्को दिन बियाह नाई भई, कैसन कुल पुलिस थाना दौड़त हईन। ए बहिनिया, महीना खाड़ के इनके दिन धरा बाटे। महीना के बाद ना इनके घर वाले यहाँ अपन लिया के लेके जइहें तो लइके ही ना आवा जाई, और का, लइके ना आवा जाई इन्हें। लेकिन पुलिस उलिस केस मत कर बहिनिया, अपने महतारी बाप का और अपने लोग का बहुत इज्जत बाटे, इज्जत चला जाई। ए भैया, एक महीना तभी बुलडोजरवा के झेले के पड़ी? हाँ बहिनिया, अब तो इतना करही के पड़ी ना। देख ले इनके घर वाले, ई मोटकी का हमन के सिर पे टेंशन दई के ई अपना सभे चैन से सूता होइहैं। देख ले मोटका भैंसियो के, कैसन महारानी ऐसे बैठी हैं। नहीं, हम थोड़ी ना यहाँ पे रहे दियब, ई कमरे में नहीं रहे ना दियब हम। चल, चल मोटकी भैंसिया, चल, चल मेरे भैया कमरा में से निकल, निकल मोटकी भैंसिया, बुलडोजरवा, निकल। अरे नंदरानी, कहाँ ले जाती हो हमें? वही कमरा में थोड़ी ना रहे देबे, ई कमरा में रहे लायक तू नाई हू मोटका भैंसियो। के दादा माई अपने सिर के बोझा हमरे घरे लाइके पटक दीन, हमरे घरे। हाँ, हमरे सब झेली ई मोटको का। ई बहिनिया अब हमार ज्यादा करत हई, आखिर उहो तो केहू घर का बहिन बिटिया हुए। जाए दे, सुते बैठे दिया, अपन सोए बैठी जाता आराम से, लेकिन कुछ ज्यादा ही करत ही अब। यही मरो रात भर, अगर अंदर आवे के कोशिश किहू ना तो कूटी जाबू कूटी, मार मार के हथवा गड़वा तूर देवे का सोच लिहू। अरे नंदरानी, ऐसे ना करो, ऐसे ना करो नंदरानी, इतना ठंडी में हमें खुले में मत छोड़ो, हमरे बहुत ठंडी लागत है। गद्दा गलैचा ले आई मोटको तोहरे खातिर, हाँ? एक बार धोखा देवे से पहिले ही तार भैया भौजी तार माई सोची नाई है, तो हमरे सब काहे सोची मोटको तोहरे खातिर, हैं? काहे सोची? ठंडी में चाहे मरी जाओ, चाहे गली जाओ, हमरे सबसे कौनो मतलब नाई बाटे। अगर तहार भैया भौजी जितना गुनहगार है ना, उतने तुहू है, तुहू, जौन तू चली आए मुंह उठाई के शादी कई के हमरे भैया के साथे, अपनो जिंदगी बेकार किए हू, हमरे भैया के भी बेकार कई दिहू। अरे बहिनिया, ई गलत बाटे। जरूरी नाई बा जे जैसे किहे वैसे हमरो सब करी। ई गलत करत बाटी। बेचारी का जने कुछ खाए बा, जो नाई खाए बा, भूख प्यास लाग होई, उहू के खाना ना दे दो, खाई लिया और घर में ले चलो। ऐसा नाई करे के चाही बहिन। ए भैया, तू चुप्पे रहो, बहुत तोहरे दया आवत बाटे। खबरदार भैया, जो तो दया में आई के जाती हो, भूख के मारे मरे या चाहे ठंड से सुकुड़ी जाए, वसे हमरे सबसे नाय मतलब बाटे, जानियो। हाँ भैया, अगर तू खाना पानी लाए दिहो और चोरी चुप्पे लेके गयो अंदर एन्ने सुतायो या गद्दा गलैचा दिहो, तो हमन से बुरा केहू होई नहीं। हमन का कसम बाटे तोहरे तीनों बहिन के, जो तो एकर मदद किहो तो। अरे बहिनिया, ई कुल का बोलत बाटे तन्ने, हैं? कसम असम देव का जरूरत बाटे? तोन्हन से बढ़ के थोड़ी ना और केउ बाटे हमरे। तो भैया जाओ तू अपने कमरा में आराम से सोता, ई मोटकी के टेंशन ना लियो, एका कैसे हैंडल करे के बाटे उ हम तीनों बहिन मिलके देख लेबे, जाओ। ठीक है बहिनिया, तो अपन किरिया कसम धराई दीन, तब हम का करी? अब हमरे तीनों बहिन के अलावा ई दुनिया में केउ बाटे नाई, उन्हन से अब बहुत हम प्यार करी था, बहुत उन्हन के हम मानत मोहात हई। तो अब किरिया कसम धराई दीन, तब हम कुछ नहीं कह सकते, अब हम जाइत है, मजबूर होइ गए हमहू अब। तू हम मटका ई परो, अंदर आवे के कोशिश किहू भर ना, बताए देत है। आए ही हमरे घरे राज करे, रानी बने रानी। इनके भौजी माई सोची कि एक दाई विदा कइ देत त हमार बिटिया रानी बन के रही। ऐसे कैसे रानी बन के रही है, जब रहे दियब तब ना। घर में सास ससुर नहीं, तकरे मतलब ही नहीं कि चाहे जौन होई जाई। हमरे सब सास ससुर से बढ़ के है, बढ़ के है। हाँ। तब का रे दीदी, ऐसे केहो आई के अरु गरु हमरे घरे आई के डेरा डाल ले, डेरा ना डाले दिया भाई। इतना परेशान करा जाए, इतना परेशान करा जाए ना इन्हें कि ये दुम दबाई के भागी जाए 2 दिन में। तब का रे बबीतवा, ऐसे थोड़ी नन है सुकून से रहे दिया एक महीना, एक महीना ने सुकून से ना रहे दिया भाई। इनका ना खून का आंसू रवाइब, खून का आंसू। हाँ। हम कहत रहे न अम्मा, भौजी से कहत रहे, ना ऐसे करो, ना ऐसे करो, लेकिन एक बार भी हमरे बारे में नहीं सोचिन कि धोखे में बियाह कई के बिटिया का भेज दिया, नंद का भेज दिया, तो वहाँ पे ओकर कौन दुर्गति हुई। अब हमरे साथे इतना कुल होत बा कि एक आशा हाथ बन के लोग आए अथी से। अब इन 2-3 घंटा नाई भय आए, इतना परेशान करतिन। एक महीना हम कैसे रहब इनके लोग के बीचे में? अरे बाबू, बहुत जोर से ठंडी लागत है। 2-3 दिन से कुछ खाए पिए भी नहीं रहे सही से। भूख के मारे करेजा भी खुरचत है, ठंडी भी लागत है बहुत जोर से। दूसरे दिन। कहवा में तुलसी के नैहर, कहवा में सासुर हो, हे सखी, कहवा में तुलसी जनमेली, मलिनिया जड़ रोपेली हो। पूरा नींद हराम होइगा बाटे। सुबेरे सुबेरे के करवासन किहे बाटे, बबीता सीता? अरे दीदी, हमसे का पूछत है, हमहू तो सूती है ना तोरे बजैया में। अरे तो चलो ना दीदी लोग, देखा जा के करवासन किहे है। कहवा में तुलसी के नैहर, कहवा में सासुर हो, हे सखी, कहवा में तुलसी हो जनमेली, मलिनिया जड़ रोपेली हो। अच्छा तो ये मटका ना सुबेरे के 6 बजे उठ के करवासन किहे बाटी। गंगा तीरे तुलसी के नैहर, जमुना तीरे सासुर हो, सखी कुरखेत तुलसी जनमेली, मलिनिया जड़ रोपेली हो। अरे, सुबेरे सुबेरे पहली बार हमरे घर में भाव भजन हुअत बाटे। हमार तीनों बहिनिया उठी गई का? गंगा तीरे तुलसी के नैहर, जमुना तीरे सासुर हो, सखी कुरखेत तुलसी जनमेली, मलिनिया जड़ रोपेली हो। ए मटकना, बंद करे ई आपन नौटंकी, भाव भजन कीर्तन कई काय। अरे दादा रे दादा, लागत बा जाग गई तीनों नंदी हमार। हे तुलसी मैया, हमार रच्छा कियो तीनों नंद से। सुना नहीं पड़त बा मोटका तोहरे? सुनात बाटे नंद रानी लोग, सुनात है। ई भजन कीर्तन कई के हमरे घर में ना आपन घर मत जताओ, ठीक बाटे? चाहे जौन तू कह लियो, ई तहार घर नाई हो, समझू कि नाई? हाँ, हाँ, नंदा रानी, हम कुल समझत हई, लेकिन उ का है ना कि सुबेरे बिना नहाए धोए पूजा पाठ किहे तुलसी मैया के अरघ अरघ जल वल चढ़ाए के बाद ही हम मुंह में पानी डाली था, पी था, कुछ खाई पी था, तो कुल होई गए हमार पूजा पाठ, तुलसी मैया का अरघ अरघ भी होई गए। टेंशन ना ले, तोहला के सूते के बाद तो जाओ, अब आराम से सोए जाओ। अरे बहिनिया, अब का सोइबो, उठ गए हो तो जाओ अपन नहाए धोए लियो। तोहरो लोग अब सुबेरे जल्दी उठे का कोशिश करा करो, तनी तोहरो लोग अब पूजा पाठ में मन लगाओ। का हो भैया, रतिया देखत ही तोहार तेवर कुछ बदला बदला लागत बाटे। हमरे सब 8-9 बजे उठे वाली, आज 6 बजे हमन के उठाए के नहाए धोए पूजा पाठ करे के सिखावत है। हाँ भैया, कुछ समझ में ना आवत बाटे तोहार कि तोहरे मन में का चलत है। ए दीदी, गीता बबीता, हमें लागत बा ना कि भैया के प्यार बढ़त बा, बढ़त हमन के प्रति। अरे बहिनिया, ई का बोलत बाटे तन्ने? तन्हन के हम बहुत मानित मोहाइत है, बहुत प्यार करित है। कौनो प्यार वार हमार नाहीं बटत बाटे। तन्हन के सूते के बाटे ना, तो जा, जा सोए जा, जा, हम नाहीं कुछ बोलब, जा। जा तन्ने सोए जा अपन आराम से, जब उठे के रही तब उठे। हाँ, हमहू जाइत है अपने काम पे। का हो बनवारी भैया, कब से अगोरत है, चलो कमो पास नाहीं जाबो? अरे सुखे भैया, काहे नाहीं जाबे, बस ये निकलते है। हे जी, नाश्ता पानी तैयार है, कइ लो तब जाओ ना, 2 मिनट लागी। का कहत बाटियो? नाश्ता पानी? हाँ, नाश्ता पानी तैयार है, कइ के तब जाओ। अरे दादा रे दादा, नाश्ता पानी कभो भी हमें बना बनावा कौनो चीज मिला नाहीं आज तक। आज सुनिका बड़ा अच्छा लागे कि हमरे लिए नाश्ता पानी बिना हमें कुछ करे धरे मिलत बाटे। अरे बनवारी भैया, कितो अपने बनाई जात रहे, कितो आज तुम्हें बना बनावा मिलत है। शादी के बाद लाइफ एकदम चेंज हो जात है, आज देख लियन हम। सही कहत बाटे सुखे। चला बनवारी भैया, बहिनिया नाहीं सही तो मेहररुआ तो अब ख्याल रखी। तहार टाइम टाइम से खाना पानी नाश्ता कुल बिना बनावे तुम्हें मिली अब। ए देवर बबुआ, आपो चला बैठा, खाई लो नाश्ता पानी। ए जी, दोपहरे के भी आपके आवे के जरूरत नाहीं बाटे उतना दूर से काम पर से फिर आए के खाना खाए के। खाना भी तैयार होइगा बाटे, हम टिफिन भी दे दीत है। अरे भौजी, नियकी ओहो पूछ पूछ, चला नाश्ता दिया, हमहू खाई, हमहू बिना शादीशुदा हई, हमरे घरे नाश्ता पानी नाहीं बना है, अम्मा हमार बनावत रही, लेट होत रहा, चला आयन। ठीक है भैया, चला। नंदरानी, अगर आप लोग के सूते के नाहीं बाटे तो ब्रश मंजन कई के आपो अपने भैया के संगरी बैठ जाओ, नाश्ता पानी कई लिया। नाहीं करे के बाटे तोहरे हाथ के नाश्ता पानी, तू ही हुरा। अरे बनवारी भैया, बहुत स्वादिष्ट इडली और मेंदू वड़ा बनाए ही भौजी। या दीदी, हमरे तो मुँह में पानी आवत बाटे, दिया का, मन कहत बा खाई लियाई। अरे बहिनिया, तोरे ही नाहीं, हमरो मुँह में पानी आवत है। खबरदार, जो दोनों जनी लपक पड़ी ई मोटकी का हाथ का नाश्ता खाए। ए जी, टिफिन भी आपका तैयार कर दिए ही, उतना दूर से दोपहरे के आवे के कौनो जरूरत नाहीं बाटे खाना खाए, आप वही खाए के अब से आराम करो। अरे वाह बनवारी भैया, तोहार तो मजा ही मजा है। धोखे से और गलती से भले हमार इनसे बियाह होई गए, लेकिन हमें ऐसा लागत है ना, जौन भय तौन अच्छे ही भय। बहुत समझदार और बहुत अच्छी हैं। और घर परिवार मेरे बहिन का ना बहुत अच्छे से संभाल ली जइहैं। हाँ, हमें ऐसा लागत है, अगर एक महीना यहाँ रह गई ना, तो हमरे बहिन का दिल जीत लीहैं, जीत, और हमरे बहिन का अच्छा संस्कार दीहैं, जानो आगे चल के ना सब कुछ अच्छा हो जाए। लेकिन हम अपने बहिन के ऊपर छोड़ दीत है, जौन भी हमार बहिन कहिहैं, उहे हम करबे, हम बहिन के आगे ना जाबे। हाँ, अगर हमारे बहिन के दिल ना जीत पाई, हमार बहिन कहिहैं कि इन्हें नाहीं रखे के बा, तो नाहीं रखे के बा, बस। अब बनवारी भैया, खाओ जल्दी से, लेट होत बाटे। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, चलो, अब हमरे सब खाई लिए ना, अब हमरे लोग चलो। हे मोटकना भैंसिया। हाँ नंदरानी, खाबो, आप लोग भी खाबो, नाश्ता लेके आई। दिन एक बार पे तो समझ में नहीं आवत है, हाँ, नाश्ता बड़ी आई खियाए वाली। सुबेरे सुबेरे पूजा पाठ कई के, नाश्ता पानी बनाई के, का तू साबित करे चाहत बाटी, हैं? का साबित करे चाहत? हमरे भैया के दिल जीत लेबू, हमरे सबके दिल जीत लेबू। तू हम स्वीकार कइले, हमार भैया स्वीकार कइली है। ई ख्वाब में ना रहू, ना ख्वाब देखियो, ना सपना ई तोहार पूरा होई। एक महीना का मेहमान है, एक महीना का है। एक महीना के बाद ना तुम्हें हमेशा के लिए घर से विदाई करे के बाटे, ठीक है? ई तोहार घर दुआर ना होई, आपन घर दुआर ना समझ बैठी हो। चल ले बबीता सीता यहाँ से, एकर तो मुँह देखब पाप बाटे। अभागिन चपरहिन का जनी कहाँ से आई गई हमरे घरे। हम ऐसन काव करी जैसे हमार तीनों नंद हमसे खुश होई जाए? काव करी हम ऐसन? हे बहिनी दीदी लोग, आपे बतायो कमेंट कइके कि हम ऐसन काव करी जैसे हमार नंदिया खुश होई जाए, हमसे खुश होई जाए और हमें स्वीकार कइ ली अपने भौजाई के रूप में। तो बहिनी दीदी लोग, ई पार्ट 1 रहा, आगे की स्टोरी अगले भाग में आई। वीडियो लंबा होई जाए, तेकरे वजह से पूरा कंप्लीट नहीं भा है। तो आप लोग पार्ट 2 जरूर देखियो। हाँ, आगे देखियो कि हमरे सब अपने भौजाई के रूप में मोटको के स्वीकार करब कि नहीं करब, और हमरे सब है काव करब काव नहीं इन्हें भगावे के लिए। ऐसे चैन से थोड़ी ना इन्हें रहे दिया बे। मोटका भौजी के साथे हमरे काव काव होए वाला है, हमरे सब काव करे वाली ही इन्हें नीचा गिरावे के लिए, ई घर से भगावे के लिए। बहुत तंग करा जाई, बहुत तंग करा जाई इन्हें। हाँ, जानो दुम दबाई के भाग जाए, भाग। तो आप लोग जरूर देखो पार्ट 2।